बहिनी, तनी चहिया देखा केहू उबरा उबरा ना पावे, हम जाई फूल तोड़ लाई, जाई तनी सबेर बाद पूजा उजा कइ लेई। आ जाई जल्दी फुलवा तोड़ लाई, नहीं तब फुलवा न मिली, सब तोड़ लाई जाथिन कुल। ई कवन है दहिजरा पूत, ई कवन है खड़ंजवा भागत बाय? नहाए धोए के निकरेन, मारिस मूड खराब कइ दिहिस। ए, चाची हुए, हम देख लीन हम्मे, अब तो अभी हम ठीक से हगू ना पाए, अब का करी? कौने घरे हुए रे, छिंदगाड़े खड़ंजवा बैठ के हगत है। जौन खड़ंजवा बैठ के हगत है ना, अब्बे मारब तोहर गाँड़ कट जाई। भतार काटन अपने नाना क भेज देहे कि जाओ खड़ंजा फँक आओ। खड़ंजा फँक के मारे एकदम छिछिलेदर कइ दिहे हैं। मुँह बाय तू लखत है, अबे उठे ना उ छिंदगाड़ू। इतना खराब गंधात बा एकदम जैसे नरक उड़त बा। का खाए है रे तैं उछिंदगाड़े? का खाए रहे रे उछिंदगाड़े? मछरी उछरी ना खाए रहे? हाँ चाची, मछरिए खाए रहे हैं। सही तो पहचानू, कैसे पहचान गऊ चाची? मछरिए खान महकत बा ना। रह जा उछिंदगाड़ू, उल्टा पट्टा पर तू बोलत है ना, भागे ना अभी उठ के। पहले भाग जाने से उछिंदगाड़ू, नहीं तब बहुत तमाचा मारब कि और यहाँ के मारबा। अब चिचिया दी है दहिजरा पुतऊ, ओकर बुलुक का छानत है। चल, चल उठ के चल। अब बताई तो तोरे माइयो का भतार काटो कहाँ। चल अपने माई के लगे चल। बुलुक का ना छानत है दहिजरा पूत। चल उठ के अपने माई के लगे। चल अब उन्हों बताई था जौन भेज देथिन, चाहे जहाँ जाए के हगा, चाहे जहाँ छिछिलेदर करा, खड़ंजा सड़क चाहे जौन चीज। चल, चल भगवती काटे, चल, चल अपने माई के बुला, चल। अम्मा ले ले, हमार बरवा उखाड़े हैं, अम्मा ले ले। अरे अम्मा बचाओ, अम्मा, हमार बरवा उखाड़ लेत हैं, अम्मा बचाओ। का हो रे भलुआ, कहाँ से आवत है? अबहिं तो तोका एक गिलास चाय दिए रहेन, एक कटोरा दाना, नमकीन, और कुल चीज तोका दिए रहे, तो कहाँ गायब होइ गए रहे रे? हाँ, इनके सबका एक गिलास चाय, एक कटोरा दाना, नमकीन खिवावा, ओके बाद जाए वहीं से खड़ंजा झार झार आवे। करे बलुआ, सही कहा थे तोर चाची, सही सही बता, ना तब मारब और हक मरबे। अम्मी, हमरे तेज से लाग रहा, हम जब अइया रहन बगीवा में, लेकिन हम सोचे हम जब तक बगीवा में जेबे तब तक चड्ढी हमका मरबे, तब तू हम्मे मरबू, यही नाते हम खड़ंजा बैठ के कई लिहन। तुमका भगवती माई लई जाए, तोहरे सबन के जातिन ना हमें और जरका ली रहत है। तोहरे सब बढ़ाए है अपने के धरन का, जौन चाहे जहाँ भेज देबा, जइहे अपने मन से चाहे जहाँ हग के छिछिया चल आई हैं। ए ललका, ज्यादा टर्रा ना, अब हग दीस तो हग दीस, का ओकरी मार डारी ओका? मारे चाहे काटा, ओसे हमसे ना मतलब बाय। जौन हग के छिछिया हन खड़ंजा भरे में ना, पहले ओका जाके साफ करा तू। का करे हम जाई साफ करे? का खाली हमरे गेदहरा जाए हगथिन खड़ंजा पे और केहू गेदहरा ना जाए हगथिन का? जेका देख लिया उ चोर और नाहीं तो सब साव। का खाली हमरे गेदहरा जाए हगथिन और केहू ना करते का? और के जाई हगे, के जाई छिछिलेदर करे? के के गाँव भरे में झीन गेदहरा हइन, के के हइन तोहरे अलावा? हाँ, हाँ, काहे ना? हमरे दू ठो गेदहरा हइन जौन हगथिन जाई खड़ंजवा पे, और कहाँ केहू गेदहरा हगथिन, और केहू गेदहरा गणिये ना बाय। और तो हम गेदहरन का ना देखित खड़ंजा हगत, खाली ही तोहरे घर के गेदहरन का देखित है हम। ए दखिनहा, ना तू अपने लड़कन का करीना कायदा सिखइबू, ना अपने गेदहरन का जौन है रहना लेबू। अबहिन काल ही राती हमरे बूढ़ा देखे रहिन है, वो तोहर गेदहरा हग के और चड्ढी पकड़े आवत रहा। और दखिनहा, कहा तोहरे विश्वास ना हो तो अपने बूढ़ा से पुछाई देई। अम्मा, हे अम्मा, इहाँ आवा तो तिनची। अच्छा अम्मा, तंची बतावा, कल रात देखे रहू कि ना, इनके गेदहरवा हग के खड़ंजवा पे और कच्छा पकड़े आवत रहा है। हाँ, हाँ, देखत तो रहे ना, देखत रहे ना। और रात रहा, निहार रहा, हम वही टार्चियो ना लिए रहन। हम देखे कच्छा पकड़े आवत रहा, हम डेराई गए, हम कहे कहीं भूत ऊत तो ना हुए। जा दखिनहा, ठूस ठूस के खियावत हो अपने गेदहरन का, अन्हन रात के रात डेरातो ना है, जात हिन झार के चला आवत हिन चाहे जहाँ खड़ंजा पे। कैसे हो बहिनी? सब यहाँ खड़ा होइके रमझल्ला मचाए है यार। अरे बहिनी, का बताई, देखत ना हो, इनके लड़के एकदम खड़ंजा भर में कैसे रमझल्ला मचाए हैं, एकदम छिछिलेदर की हैं, वही बोलत रहन हैं। अरे बहिनी, तू भल कहत हऊ, हग हग के गाँजे हैं, ओके बाद से जौन मार उसियार उसियार ले जाके फेंक फेंक के गाँजे हैं, कहीं आवे जाए के ठेकान ना बा रास्ता की चला जा, चला आवा साफ सफाई से। अरे मारा बहिनी, गाँव घर का मेहरारू आपन घर साफ कइ लिए हैं और जइहें वही खड़ंजा पाट दे हैं ना, सोचिए कि ला चार कदम आगे जाए के गड़हिया में फेंकी कुड़वा करकटवा पाटी। हाँ, हाँ, सही कहा था। इन्हन लोग के माई बोहार बोहार ले जाए के उसियार पाटी है, इन्हन हग हग के पाटत जात हिन। हाँ, हाँ, हम जानत है तोहरे सबन हमें बोल बोल सुनावत है। हमहिन बहाइत है, हमहिन है पूरे गाँव में जौन एक ठो गंधौड़ी होई। बाकी गाँव में जितनी मेहरारू हैं, कुल बड़ी साफ सुथरी हैं, बड़ी चिक्कन हैं, हमहिन है एक ठो फुहरी। ये देख, मुँह भतार काटो, तुम्हें ज्यादा खलत बाय। जब गंदगी फैलाए हो, तो बुरा लगबे करी, खलबे करी। हमारा बहिनी, हमरा सबका जुग जमाना रहा, हमरा सब जौन है मनई रहे है, लेकिन जौन है तनी गंदगी ना फैलावत रहे, जौन आपके मेहरवे कुल फैलावत जाथिन। जितने अब सरकार सुविधा दिहे बा कुल, उतने जौन है कुल फुहरी है, लैट्रिन बनवाए दिहे बा और कुल चीज किहे बा, लेकिन उतने मेहरवे के गंधा उड़ाइन। हाँ चाची, सही कहा थऊ। हमरे सब नीन नीन रहे न, हमरे बाबूजी हमरे लोग का लइके पोखरा पे चला जात रहिन है। कब्बो ना गाँव में गंदगी फैलावत रहिन है, जब लैट्रिन शौचालय कुछ ना रहा तब्बो। अरे बहिनी, हमके मेहरारून का ना पूछा, खाली अपना चिक्कन होई ने, अपना महकाए और जौन है क्रीम पाउडर लगाए ने, घर गंधाए चाहे गली गाँव गंधाए, ओसे ना मतलब बा, चाहे गेदहरे गंधाए। अरे बहिनी, आजकल के मेहरारून का उहे दशा बाय, नाम मुँह चिकनी और पाद गंधौरा। हाँ, हाँ, काकी, सही कहत हऊ तू, सही कहत हऊ, काकी। हाँ, हाँ, काहे ना? सब जनी सही है, सब जनी सही कहत है। एक ओरियन से सब सही है, हमहिन एक ठी है खराब, जौन हम्मे कहत है। भतार काटिन, हमरे जीव का लग गए हैं, एकदम अझुराई गए हैं हमसे। हाँ? लेकिन हाँ, नीक कहे बतिया तुम्हें बहुत बेकार लागत बाटे। हाँ, हाँ, काहे ना खराब लागी? उहे निहार बाय, खाई अपने मर्दे के कमाई और जाके मरी भैंसे का डेरे में। अरे माने तू अपने गेदहरन का चाहे जहाँ हगावा, चाहे जहाँ मुतावा, चाहे जितना पूरा गाँव गंधवा, तुम्हें के कुछ बोले ना। नहीं, नहीं, हमें यही गौवा भर में अकेले, गौवा भर में और केहू बाय ना, हमें गंदगी फैलाए, हमें सब आके बोला। नहीं देखी ना चाची, तुम्हें ना सब कहत बाय। अगर घूर गड्ढा में अच्छे से फेंक जाए तो कितना सही रहे। पूरा गाँव भर में कितना होशियार भय बाबा, बाहर के कौनो मनई आए जाए तो का सोची कि गौवा भर के कितना गंधाउर मेहरारू हईन। अरे नाही, नाही, काहे गंदगी रही? हम तो सफाई कर्मी वाली भई हई। हमें लावा फरुआ कुदारी और झाड़ू, लावा कुल हम पूरा गाँव साफ कर दी गली। अरे दखिनहा भतार काटा, पहले तू आपन घर दुआर और पूरा कुल चीज साफ कर ला, तब गाँव गली मोहल्ला साफ किहू बाद में। सब जनी इकट्ठा बटुर के भतार काटिन एकदम मारे हमरे जीव के लाग हईन। ये दखिनहा, गाली ना दियो, एका बताई दियत हई। पूरे गाँव मेहरारू और लड़के यहीं छिछिया छिछिया जइहें, कूड़ा करकट फेंक के जइहें। आज हमरे लड़का के देख लेन तो एकदम मारे हमरे जीव के लाग हईन इनके सबन। दखिनहा, बुरा ना लागे, अपने लड़कन का तो ढंग से सिखाइबू ना, अपना मोबाइल लइके बैठ जइबू, ओके बाद से कहबू लड़कन से जा कइ आवा, उन्हन के जहाँ समझ में आवत तहाँ हग मूत के छिछिया लेदर कइ के चला आवत हिन। अरे भगवान, इन्हें तो हमरे जेरे के एकदम कचरबा मचाई दिहिन भतार काटी, का करी हम? दखिनहा भतार काटो, तू हगइबू खड़ंजा पे, हगइबू? हाँ, हाँ, हगाओ, हगाओ, अब कहत है, हगाओ, का कइ लेबा? वो देखा दखिनहा भतार काटो, एकदम जबरदस्ती बतियात हैं। हाँ, हाँ, खड़ंजा ए खातिर बनवाए बाटिन कि जौन जा, जा सब हगे, आ लैट्रिन एके खातिर बनवाए हैं कि हमें सब ओलर ओलर सोए। जौन सब हमरे जीव के लाग है ना, अब हम कहत है आज, हगाओ, भगाओ, जेका जौन करे को कइ ले। हाँ, गेदहरवन का ना खाली, गेदहरवन का जौन हगाई भगाई करो, अपनो जाए के हगा, देखित के का कइ लेत है। चुप्पे चोरी ना, चिल्ला चिल्ला कहत है, हमरे घरे जितने नात बात हैं, सबका वही खड़ंजा भगाओ। दखिनहा भतार काटो, तू ऐसे ना मनबू। ए, मजा ना सब जनी एका जुट के हुमुक दी, यहीं हग मारे, एका कहीं जाए के जरूरते ना पड़े। अरे मोरे माई रे, कुल मिला मुक्का जुट के मार डारत है, अरे मोरे माई। अरे मोरे माई, करिहे तोड़ डारत है, निन्ने करिहे तोड़ डारत है। का भतार काटो, करिहे ना, अबे पूरा हथवा गोड़वा कुल तोड़ डारब। बहुत तो बौराए गए हो ना। अरे ललका बहिनी, बस करा, बस करा, अब ना हगाओ मुताओ, लड़कन लोग ना हगाओ मुताओ, भेजबे ना। अरे माँ बहिनी, बस करा, बस करा।